हमरे लिए पतोहिया जौन है देखे का जाए का है। आज हम बहुत खुश अही। आज सबेरेन सबेरेन उठिन, सब बासन चौका, खाना पीना, गोरू बछरू सब कुछ जल्दी जल्दी कइ डाइन। अब खाली हमें तैयार होए का है बस। आपन दुई जगह रिश्ता देखे जाए का है, रामपुर शामपुर। और जौन है कि पहले जाबे रामपुर, जो रामपुर में बिटिया परसिंद आए जाए तो शामपुर ना जाबे, और जो ना परसिंद आए तो शामपुर फौरन वही लगाते चली जाबे। लाओ देखी बहिनी, ललका लाए फोन करी, कहाँ है आखिर? आपन सब व्यवस्था व्यवस्था बनाए हैं कि नहीं बनाए हैं? नहीं तो पता लागे चले कि जोनी तैयार ही ना रहे। हेलो, हाँ बहिनी ललका, और ठीक यहाँ? अरे जवन संदेश दिहे रहिन है, याद है ना, बिसर तो नहीं गयू? अरे मोरिया जीजी, बिसर तो ना जाबे, मुला टहल तनी है, टहल के मारे अबे तैयार वैयार होए के जोगे नहीं लाग। तुम पंचे तैयार होई गयू, दखिनहिया हरी तैयार होई गई। अरे हमका बेर ना लागी, हमका जौन है कि लाली पाउडर जल्दी जल्दी लगाए ली थे और हमें का करे का है, धोती वोती पहने में थोड़ो बेर लागे, हम बढ़िया थोड़ो पहनी थे, अपन यह कैती वह कैती जल्दी जल्दी छांद बांध ली थे। तुम सब केहू खाली तैयार हुआ, हमारे टेंशन ना लिया, हमका जो चले के रहे तुरंते बतायो, हम तुरंते आए जाबे। अच्छा अच्छा, ठीक है ठीक है, वही हम कहिन का जनी भुलाए तो नहीं गए है। चला ठीक है, धरी तो है, देखी दखिनहिया के तैयार भई कि नहीं भया है अभी। हे बड़कई जीजी, कै बजे ताई चले का है देखे? अरे बहिनी, तुमका यादिन करत रहिन ही, सोचेन तुम्हरे घरे चली आई, अपन कह दी हाँ समय से निसरी है, और तुम आइन गयू, भले की हुआ गयू, हमका दौड़ाऊ नहीं इतनी दूर। अरे कब चले का है, चला तैयार वैयार हुआ, का हुआ बेर थोड़ो करे का है, आखिर दुई दुई गाँव जाए का है, एक जगह ना परसिंद आए, एक जगह परसिंद करे का है। और जौन है कि अपन तैयारो वैयारो हुआ तो जातो तो बेर लागे। जा जल्दी तैयार होके आवा, चला जाए। ललकी ला फोन कइ दिन, बहुत तैयार होत है, और तुमहू जा तैयार होके आवा, चला जाए। बेटौना हमार तो जौन है, का जनी कहाँ है, कहिस कि जाई अम्मा तनी पेंट नहीं रहा, पेंट लावे, अपन पेंट वेंट लाए के वही पहिन ओढ़ के बस तैयार हो जाई, हमहिन तुमका बेर है। अरे जीजी, हमें तैयार होए बेर नहीं है, वही हम कहीं जाई पूछ के आई, तो अपन तैयार होई नहीं रही, धोती धाती यह कैती वह कैती गंदी होई, और जौन है जा कहीं तैयार होए, लड़कवन का खाए वाए का निखार दी, बनाई धरी नहीं, और अबे निखारी नहीं, खाए पी नहीं है, तो हमहू तैयार होए में लगा लगाई, और तुम तैयार हो जा, हमका तैयार होए में बेर नहीं है। अच्छा ठीक है, ठीक है दखिनाही, हम तो आज बड़ी खुश अही। हाँ हाँ जीजी, बात नजरे आवत है, तुम आज बड़ी खुश अहा। जीजी केहू घरा से निखरते नहीं है, आखिर का हुआ जानत नहीं है का? जो देखुआ चार ठैया बोलाए यही दुआरे बैठाए यही, तो भाई आखिर केहू न केहू तो निसके का चाही। अरे ललका दखिनाही, बड़ी व्यवस्था करे के परत है, ऐसे थोड़ा हो जात है, कैसे जौन है कि आवे जे उनका लायक लड़की का दिखाई दिए, बहुत व्यवस्था के साथ आवे का परत, समझो कि नहीं? जौन है कि मुला भाई हमें जौन है आपन सब काहे में तेज तर्रार तो रहबे करे, सुंदर मुंदर रहबे करे, वह के साथ भाई जौन हमार अकेल बेटवा है, लेन देन बढ़िया होई तबे हम शादी बियाह के ताई मानब, नहीं भाई हम मानब भाई ना। का जीजी, तुम ये दहेज के, दान दहेज के बात करे आई है? अरे जब तुमका दान दहेज के बात करे के रहा है, तो हमसे सबसे पहले काहे नहीं बतायो, हम सबे ना आइत। या कौन बात भाई, तुमका भाई बेटवा के बियाह करे का है, आपन जवन नसीब में होई मिलबे करी। और का करे का है, तुमका लड़की देखे से मतलब है, लड़की देख लिया, और जवन में कुछ दी है तुम्हरे घरे में का जाई। देखा भाई ललका दखिनाही, तुमका दू जनी के चाहे नीक लागे चाहे खराब, अबहिन तुम्हारी बेटवा अकेल होते तो जौन है कि तुम न सोचतू कि मार दान दहेज से घर भर जाए। अरे जीजी, तुम्हें लड़की ठीक रहे के चाही, लड़की से मतलब है, दान दहेज से का मतलब है? दान दहेज जवन नसीब में होई मिलबे करी, अपन सरगुन संपन्न पतोहिया रहे बस। अरे तुम दू मिला शांत रहा, तुमका दू मिला के यहाँ से सबसे मतलब नहीं है, एके सबके बारे में हम सोच विचार लेबै जब लड़की देखा बताओ। और जौन है हमें दान दहेज तो भाई चाहबे करी, तुम दू मिला शांति से बैठी रहो, बात हमें करे दियो। नमस्ते आप लोगन से। नमस्ते नमस्ते बिटिया। नमस्ते नमस्ते बिटिया रानी। नमस्ते नमस्ते बिटिया। जा नाश्ता पानी दिया जाए की। अरे बड़कई काकी, नाश्ता पानी तो होबे करी, अब पहिले जौने कामे से आई यही भाई, वा काम पहिले होइ जाई। हे जीजी, बिटिवन भाई बहुत सुंदर यह, गोल गोल चेहरा के यह, बढ़िया लंबे लंबे बाल है, कतने काले काले और कतनी सुंदर लागत यह, पहिनावा ओढ़ावा देखा, सब कुछ कितना सुंदर है। जीजी मिनाही ना करियो, परसिंद बहुत यह हमें लड़की, बहुत परसिंद यह, मिनाही ना करियो। हाँ जीजी, सही बात यह, मना ना करी। बिटिया भाई बड़ी सुंदर यह, देखा पकौड़ी उकौड़ी बने के लाई यह, और यह तिना बिटिया पौबू ना। अरे तुम दू जनी पहिले शांत रहा तो बताई हम, पहिले हमें बात करे दिया, जवन इम्पोर्टेंट बात यह है, यहका सबका पहिले छोड़ा, सकले सूरत न देखा, पहिले यहू देखा का चीज दियन लियन होई, दियन लियन होई तबे तो बियाह बर करबे कि ऐसे न कइ लेबे झूर झंड, हमार घर भर जाए के चाही बियाहे बरे मा। हाँ हाँ भाई, जौन कुछ इम्पोर्टेंट बात होए वा बतावा हमें। अरे नाही बड़कई काकी, कौनो वही दिना की इम्पोर्टेंट बात नहीं है, हम यही कहत रहिन है कि अपन भाई बिटिया तो जौन यह हवे यह ठीक है, यह सबका पसंदीय है, मुला कि कुछ देन लेन के ऊपर जो बात हो जाए तो ज्यादा भले रहते भाई, शादी बियाह के पहले तय वय हुए के। नाही नाही, आपो कहब ठीक है भाई, शादी बियाह के पहले अपन दियन लियन के जवन बात यह है वह सब पक्की पुअर हो जाए तो भले रहे, जौने बाद में या ना हुए कि हाँ या चीज मांगत है, वह चीज मांगत है, कैंसिल हुए, या के सबके बात ना रहे, पहले ना बातचीत हो जाए। और भाई हमारो बिटिया अकेले नहीं है, बहुत जौन है लाड प्यार से पाले यही। दियन लियन तो भाई आज के जमाना में जवन कुछ चलत है, अपन TV, fridge, Euler, cooler, washing machine, sofa sofa सब सामान चलत है। और गाड़ी तो दुई पहिया भाई देवे करबे, सब सामान यही तक तो देवे करबे, काहे चीज की कमी न राखब। बाकी तुम्हार कुछ मांग जांच हुए तो वह बतावा। या का बात बा, TV, fridge, Euler, cooler आए? आज कल जौन है 50-50 हजार और जौन है ऐसे न बरिच्छा बरिच्छा में दई दिया थी, समझू? तुम वही TV, fridge, Euler, cooler कहत या, हम नहीं जाए, हमें 5 लाख तिलक चढ़े के चाहिए। और एक ठैया चारपहिया गाड़ी, हमार बेटवा 100 सोने में या कहा है, जान लिया, या जवन बिटिया जाए हमरे घर में राज करे राज। और जौन है जब तो भाई तुम सब कुछ दिए के तैयार होबू, जतनी हमार मांग है, तब तो यह रास्ता पक्का है। नहीं भाई, हम अपने रास्ते, तुम अपने रास्ते, तुम अपने बिटिया के ताई कहूँ और देख लिया, हम हमको दूसरे ठाई से बोलौआ आवा है, दूसरे ठाई जाए थे देखाए। भाई फिर बच्ची, जौन है तुम्हार मांग तो हम पूरी ना कर पउबे, तुम्हार मांग बड़ी भारी है। और हम भले कि अपने बिटिया के सब सामान दे लिए, मुला जौन तुम्हार मांग है, यहका तो हम कबो न दे पाउब। फिर तो तुम्हार हमार जोड़ मेड़ नहीं है भाई। जब तुम्हार बेटवा इतना सौ सोने के है, हमारो बिटिया बहुत सौ सोने के है, मुला रही बात मांग जांच वाली, तो इतनी मांग जांच हम ना कर पउबे। भाई देख लिया, जब और तुम्हरे ताई चारा है तब हमहू कहूँ देखबे, ऐसा तो है नहीं कि हमार बिटिया रह जाए बियाहन बिना। हे जीजी, तुम बहुत बेकार कहत या हमी नहा कई की। जब तो परसिंदी परसिंदा हो गया है, लड़की लड़का जब परसिंद हुए तो अपन बियाह बर के ताई मिनहा ना करा। और जौन है कि बड़ी बढ़िया लड़की है, देख लिया, कौनो चीज की कमी नहीं है। कहूँ और चलबू देखा बहिन, का जनी कौनी तीरा रहा है। तुम चुप्पे बैठी रहा दखिनाही, तो हम बताई, कहूँ हम झूर झंड बियाह कर लेब अपने बेटवा के। अबहिन तुम हुआ तू ऐसे झूर झंड बियाह कर ले तू अपने बेटवा के, कुछ दिए लिए का नहीं। या काल तो आज सब पावत है, एक से एक गरीब मनई पावत है। हम जौन है हमारे बेटवा इतना सौ सोने में अकेले, जौन है कि हम हो गया इतना सामान मिले, और कुछ न मिले, अपन चरपहिया वरपहिया न मिले, अरे कुछ ऐसा मिले जौने से नाम हुए कुछ। चले अच्छा, हमें जौन है दूसरे गाँव में जाए का है, बियर हुआ है, हमरे पास इतना समय नहीं आए कि ओके दुआरे बैठ के समय बर्बाद करी। ठीक है भाई, अच्छा नाश्ता पानी तो कर लिया तो जा, नहीं पसंद करत गया तो का भाई, मुला नाश्ता पानी कर लिया जब दुआरे पे आवा गा है। अब वही घर में पानी पियब जौने घर से हमार पतोहिया आए, अब ये घर में पानी ना पियब हम। आज तो हम इनका अपने नंदियों के बियाह बर पक्का कराइन के रहबे, पगले खिदियों का। ये हमरे जीव का जंजाल यस होई गए हैं, यस होई गए हैं, हमारे जीव कचुआएगा है। आज चाहे जतने दियन लियन पे बियाह तय हुए, मुला आज हम इनके बियाह कौनो न कौनो तिना तय कराइन के रहबे बातचीत कई की। कौनो न कौनो तिना हमरे मूड़े पर से बोझ उतरे। पगलेखिनिन के पगलेखिनिन यह, यह का कतने दिन से समझावत समझावत हम थक गइन, मुला यह के समझ आज तक नहीं आई। अबहिन चार ठैया मेहररुएं आई हैं, तो उनके सामने दांत काढ़े लागे, या नहीं कम से कम शांतिपूर्वक ठाढ़ तो रहे, सकल सूरत जवन यह हवा है, मुला कम से कम उनके सामने तो शांतिपूर्वक ठाढ़ रहे। नमस्ते आप लोगन से। नमस्ते, नमस्ते भाई, नमस्ते। आप जौन है, कतनी बढ़िया बाग बगीचा सजाए हैं। आपके बाग बगीचा देख के मन खुश होई गवा। कतना बढ़िया लागत है, हमें लागत है बहुत कौनो अमीर खानदान आए। हाँ, हाँ बहिन जी, हमरे हियाँ बाग बगीचा सब कुछ बढ़िया माली रखा है। बाग बगीचा में पानी दिए के ताई काहो चीज के हमरे हियाँ कमी नहीं है। एक से एक तरह घूम के आप देखिए बहिन, तो फूल सब लगे हैं हमरे गार्डन में। हे ललका दखिनाही, यह घर के बिटिया बहुत सुंदर होई, हमें पता है। और हमें अबहिने से बिना देखेन ताके हमें भाई परसिंद आएगा है। सब कुछ हमें देख लीन, घर दुआर हमें परसिंद आएगा है सब कुछ। हम यहीं से बियाह बर करबै। हाँ, हाँ, बड़कई जीजी, तुमका बिटिया से थोरो बियाह करे का है, तुमका यही बाग बगीचा घरे दुआरे से तो बियाह करे का है, तो तुम घर दुआरे देख लो, बिटिया के देखे कौन जरूरत है, चाहे बिटिया पगलेठे हुए, लइ जाके बैठा लिए, चार मनई आवे, देखे हंसे। तुमसे सबसे तो ना कहबे बेकार है, तुमसे सबसे कहबे बेकार है। आखिर बतावा, बिटिया हम लइ जाब, हमका वही परे का है कि तुमका सब जनी के वही परे का है? हमका अपने घर में राखे का है, हमका चाहे जैसा करा है, हमका परसिंद हुए के चाही बस। हमार बेटवा तो कह रही, "अम्मा तुमका परसिंद, हमका परसिंद।" यही के ताई वही ठाई से, वही गाँव से निखर गवा घरे का, कही, "अम्मा अब हम दूसरी ठाई ना चलबे, जो तुमका परसिंद रहे तो हमका परसिंद रहे, हमें देखे के जरूरत नहीं है, और जब हम परसिंद कर लिए तो हमरे बेटवा के तो परसिंद रहबे करी।" चला अच्छा, शांत रहा, शांत रहा। तुमका जब बागे बगीचा महले से करे का है बियाह तो कम से कम एक झलक बिटिया के देख तो ले तू, कही तो है बोलावे के ताई। तो फिर भाई आप अपन लड़की बुलाए दिए, हम सब लड़की देखे के ताई ज्यादा कह के आई हैं। हम सब सोचिन कि जाए देख आई जाए आखिर बिटिया कैसे है और दिखाई देती बिटिया का आप अपनी। अरे जीजी, हम का बताई आपका, हमार बिटिया नवा है, हमार यही नंद रानी। बिटिया आप लोग देखें चाहे और आगे वाली बातचीत कर लें अपन देन लेन के, और बाकी बिटिया के तो देखे के मन है, देख लें भाई। हाँ, हाँ, वह बात तो हम करबे करबे अपन देन लेन के। अब इनके सब जनी के लड़की देखे के मन है तो देख लिए, और हमें तो परसिंद है आपके नंद रानी, बाकी इनके सब जनी के मन है तो दिखाई दिया, देख लिए। अरे अपन वही पकौड़ी अकौड़ी बनवे में लाग रही, जब से सुनी कि देखे वाले आवत हैं, औते होई हैं। जतना समझाए रही वतने बोलू, उससे ज्यादा यक्को शब्द बोलू ना, नहीं वहीं पड़े लागे पीछे से। दांत जौनिया काढ़त यह ना, चुप्पे मुंह बंदिन कइ लिहियो। अगर तुम्हार बियाह आज कैंसिल भवा, ये सब लौट के गई, तो जौन है तुमका घर से बहिहाइन दियब। कब से लड़का देखत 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 तक थकित होई गई, मुला तुमका कौनो लड़का परसिंद ना कइस। आवत पहले दांत काढ़ के पगलेठइन करे लागत हो, या नहीं कम से कम शांति से तो ठाढ़ रहा। चला सबसे सही से नमस्ते करा। भौजी तुमहू वहाँ, इनसे सबसे का नमस्ते करी? गाँव के मेहरारुअन से का, कौने कौने गाँव से चली आई हैं, चीन्हित पहचानित ही, जौन अनजान मनई से बोले लागी। अरे मोरे माई रे माई, रूप तो देखिन लेहे रही जब से आए के ठाढ़ भई। बोलब बतलाब नहीं देखे रही, कौनी जना बोलब बतलाब, कौनी जना ढंग सहूर है। अरे राम रे राम, जुड़ाए गइन, हम तो जुड़ाए गइन भैया। बोली भाषा सुन के हम तो जुड़ाए गइन। कहत यहाँ गाँव के मेहरारुअन से न जनी कौने कौने गाँव से आई हैं। अब इनका इतना नहीं पता है कि इनका देखे हम सब आई यही। अरे राम रे राम, इन्हन का जीजी देखे आई हैं हमका सबका लाई के, राम के मर्जी। अच्छा चलो भौजी, तुम कहत यह तो जौन है अब घर आवत है जे मेहमान समझा रहा थे, चाहे दुश्मन आवे, अब नमस्ते तो करबे करबे भाई। नमस्ते मोटका, नमस्ते दोनों पतरका, मुँह बंद कइ लिया नहीं माछी घुस जाई। अच्छा अच्छा, हमें लगत पकौड़ी लेही ठाड़ी आई, मुँह में पानी आएगा है, रुकत नहीं है। यही के ताई खाए के मन बहुत कहत है, यही के ताई माई मुँह खोल के दो मिला बैठी हैं। अरे पकौड़ी मिली मिली, तुम्हरी ताई तो भौजी हमार दुकानी से मंगाए हैं गर्मा गर्म, तुम्हरी ताई मंगाए हैं। अब भौजी कहाँ तो फिर दिए दी भाई तुमका दो मिला का, बिना भौजी के परमिशन के तो हम एक टहल नहीं करित। और मोटकी तो बैठी है, हमें लगत मोटकी ना खाई, खाए के आई है तनी मोटान यहाँ ऐसे न का खाई पी। ये नानी हमरे आज फिर चौपट कर दी है, आज फिर का चौपट कर दी है। इनका कतना समझाए रहे, ज्यादा बोलियो ना, मुला इनके बोले बिना रहाइश कहाँ हुआ थे। अब बतावा ले बा सास या सास का यही बिना कहत यहाँ है, अब वही नहीं मिना ही करत है। अरे भाई, हमें लागत बिटिया रानी बहुत बोले बाले में तेज हैं। अरे हम आपसे का बताई जीजी, बोले बाले में आपन अब घर में रहा थी अकेले में है, लाड प्यार बहुत करी थे, कुछ कही थे नहीं, जौने बोले के मन कहा तौने बोल दिया थी। यही के ताई आपन जौन आपो लोग का पावत यहाँ बोल दिया थी हैं, और जौन है कि हमार ज्योति टहलुइन बहुत यहाँ है। बाकी आपका भाई देख लिए लड़की का और आगे वाली बात फिर शुरू कीन जाए। अरे मोर जीजी, का आगे वाली बात शुरू करबू, सीधा मिनाही कइ दिया। देखत यह बिटिया कौनी tina एकदम पगलेठिन है, जवन रंग रूप है हवे है, आई यह दांत काढ़ के खड़ी है चैलाहस, और जौन है कि बोले बाले के कुछ और ढंगे नहीं है। अरे एक मनई हुआ जौने के बोले बाले के ढंग नहीं रहते, हमका लागत या तो आधी पागल यह पागल। अरे तुम सब केहू शांत रहा, बात हमें करे दिया, हमका अपने घरे लई जाए का है कि तुमका? अरे तो का मतलब है तुम्हारे जीजी, तुम परसिंद कई के लई जाबू? अरे तो भाई ठीक है, वह बात तो ठीक है, हमें तो आपके लड़की बिल्कुल परसिंद है, मुला कि आगे आप जौन बात कहत हैं भाई, वहू बात करब जरूरी है। भाई हम यह कहत हैं कि शादी ब्याहे में आजकल भाई देन लेन करब बहुत ज्यादा जरूरी है। भाई देन लेन तो होइन के चाही। और फिर आपके तिना अगर अकेले बेटवा रहे तो फिर भाई औरे चीज कई के जरूरी है देन लेन। तो भाई हम देन लेन के बारे में बताइत है, आपन बेड, अलमारी, कूलर, फ्रिज, होफा, सोफा और यह सब सामान तो मिलबे करी, यह सब सामान तो नॉर्मल है, आजकल सबे दिया थी। और भाई हम 10 लाख रुपया तिलक चढ़ाउब और चरपहिया गाड़ी जवन तुम कह देबू, वह गाड़ी तुम्हरे दुआरे ठाड़ होइ जाई बस। और तुमका अगर कौनो चीज की कमी लागे, वह चीज हमसे तुम बतायो, हम तुम्हरी ताई तुरंत व्यवस्था होई वहू चीज की। अरे मोया माई रे माई, जितना सोचो नहीं रहेन है, वहसे ज्यादा यह घरे मिलत है। हम तो आइन है सब कुछ देखिन कि घर दुआर, गार्डन वार्डन, तबे जान गइन है यह घरवा हमारे घर भर दे। ई घर जौन है, यही के ताई हम सोचिन अब ये घर से रिश्ता पक्का पोढ़ कइके जाबे। 10 लाख रुपया, जवन गाड़ी कहब तवन गाड़ी, याके मतलब हम थार मांगब, थार, थार मांगब अपने ताई, पूरा सेट सोने के मांग लेबे, दिए ही तो हइये। बस, बस, हमें और कुछ ना चाही। हम यही कहत रहेन, हम अतने उमर के होइ गएन, अबे सोने चांदी के अपन गटई वटई, काने वाने, माथे वाथे मा कबहूँ पहिने नहीं यही अपन। फिर भाई यहू सब चीज हमरे ताई एक सेट बनवा दीहे तो ज्यादा कइके ठीक रहे। यह का जौन है मोटकी के जितने दीत है वतने मांगती है, मुला करी तो करी का? एका पगलेठी घरे से निखारे के ताई कुछ ना कुछ तो रास्ता निखराइन का परी। लावा मांग यह यहू के हार दुलार के जौन है कि हार के पूरा सेट मांगत यह है। ठीक है, लाव कह दी, नहीं तो पता लागे कैंसिल कइ दे तो रहिन जावे। ठीक है, ठीक है, तुम्हरे ताई पूरा सेट हार गला बंद वाला तुम्हरे ताई दइ दीन जाए नौ लखा वाला। चला फिर यही बात पे यह रिश्ता मंजूर है हमें। शादी ब्याह के दिन जल्दी धरा, हमें जल्दी अपने पतोहिया का लइके जाए का है, देर नहीं करे का है। और जौन है कि आपन दिन साई जल्दी धइ के जल्दी ब्याह बर के तैयारी कइके हमें यहाँ पतोहिया हमार पठवा। अरे दादा रे दादा, दहेज के चक्कर में इतना दहेज पावत यहाँ जीजी, पूरी जिंदगी अपने बेटवो खराब करत यहाँ, अपनो खराब करत यहाँ। बताओ, चार मनई अइहैं, सामान ही ना देखिहैं, सामान तो चार दिन रही है, माई तो जिंदगी भर रही है। और इन्हन का देखिहैं सबकी कौनी दिना पगलेट पतोहिया लाए ले हैं, का करे का हमका सबका जतना समझाए के बावजूद जीजी मानत नहीं है, तो का करबे करी। ज्योति, जौन है पकौड़ी पकड़ावा सबका खाए। हाँ, हाँ, सासू अम्मा खाए, दुइनो मिला पतरका खाए, जौन मोबाइल बैठी हैं, इनके सब जनी के ज्यादा करियरे के भूख लागी है। ले भाई, सब केहू पकौड़ी खा, सासू अम्मा पकौड़ी खा, तुम्हरे खिया अउबे त खूब पकौड़ी बनाए बनाए खवउबे तुमका। हाँ, हाँ, पतोहिया हमरे खिया आउब पकौड़ी तो खवउबे करू भाई, बनाए खाब तो हइये। खा लिया अच्छा दू मिला, मुँह बंद कर लिया, नहीं माछी वाछी घुस जाए तो बहुत दिक्कत होई हमरे खिया। चुप रहा बहिनी, तुम्हार भाषा बोली रंग रूप देखा देखा तो हमार आँखी तिलमिलाए लागी है। अब चुप रहा तो नहीं भीतरी चली जा तू। अरे या बहिनी, अब तो तुम्हरे बगलिया वाले घरा में रहबै, रोजे देखे का परी हमाई कि तो एनक लगवाए लिहू। अरे पगलेठी, एनको में तो देखाए नहीं, एनक तो लगवाए लीत। घरे से ना निखरबे जो तुम हमरे बगलिया विराजमान होई जाबे तो। अच्छा, अच्छा, पकौड़ी खा, हमार पतोहिया जौन है बेचारी लाई है पकौड़ी, वहका खाए नहीं सकती है, न जनी का वहसे बतलाए में जुटी है। आए जाए तो फिर बतलायु जवन जवन बतलाए खोए। चला कम से कम केहू के गटई में तो फंसाए पाइन का पगलेठी का। तो फिर हाँ भाई बहिनी जीजी हरियो, अपने बेटवा के ताई रिश्ता देखे आई रही ने, रिश्ता पक्का पोढ़ होई गा है। भाई हमें दुलहिन बहुत परसिन दिया है, खूब देनो लेना होत है बहिनी जीजी हरियो, हमार घर तो भरिन जाए। और अबे डेट वेट फिक्स नहीं भया है, डेट वेट फिक्स होइ जाए तो बहिनी हरियो बतउबे जरूर कइके तुमका सब जनी का। तो फिर भाई बहिनी हरियो हमार पतोहिया लाई है पकौड़ी गरमा गरम, जात ही खाए। और ब्याहे बर के जो डेट फिक्स होइ जाए बताउब जरूर कइके। वीडियो कैसी लगी कमेंट में बतावत जरूर जाओ। वीडियो पसंद आई हुए वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए।